देता तू? हाँ, तुम्हें धमकी। हमें धमकी देता, का करबा? हाँ? धमकी देबा हमें तू? ये देख। धमकी देबा हमें तू? छोड़, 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 हाँ? धमकी देबा हमें तू? छोड़, छोड़, तू हमें मरबा? हाँ? कैसे कहा तू? हाँ? हमरे घरे चढ़ के आइ के हमरे को बतियात है। बिया निचकात बाटे, कहे कुल चाउर चौर बीन के धइ देई, रह जाए बनावे खाए का, ते जने अपन रहियत बनाए खाए लिए। उन तो अपन ये बिया है बिना। हम भाई जाबे, नाचब, कूदब, नेग चार लेबे पहिले जाके। बियाहे के दिन जाब, एक नाते सोचत है दुपहरिया, दुपहरिया बीन के धइ देई, काम धंधा पे चली आई। जहिया काम निपटा रहा, भन्न से जवन हो, कपड़ा लत्ता ले तैयार होई, चल दे, टाइम ना लागे, नहीं तो। का दीदी? बैठे, बैठे। अब तो बैठबे करब, अपन घर दुआर है। हाँ। और ठीक ठाक हऊ? हाँ, ठीक है। काम धंधा होइ गया? हाँ, कुल काम हम कर चुके, का करी, सुतल आने हम चली ली इधरे। अच्छा, और सुता रहन है? हाँ, सुतल हूँ। अच्छा, हम हो ये काम धंधा के खलियाने हम। महंगा चाउर का दीदी? हाँ, घरे खाओ ना। भाई लाए दिए तोरे? हाँ, हाँ। तो भाई, तब तो ठीक, उल्टा उल्टा खात हो बढ़िया से। अरे खूब, खूब, बहुत बढ़िया, नया चाउर। हाँ। हाँ। हमारे बहिनी, हमार सास है, तो देख लू, दिन भर का बोल जाला कि वो जितना चाउर गेहूं होई, वही नंदिया के देवल करनी, एक मुट्ठा खाली वो पुराना वाला कोटा वाला खियावे निरानी हमन के। हाँ। हाँ। अब दुपहरिया में चाउर बीने बैठल हुए तू? का करी बहिनी, हम तो अपन काम काज करत है, तू का करे चलू दुपहरिया में? का करे? हाँ। अरे रानी, बैठे आली और का? दिन भर तो काम करते रहा। ठीक है बहिनी, बैठे उठे वाली बात ठीक बा। मान ला रोज उन कामे धंधा चला जाता है छोटकू। हाँ। आज घरे रहन तो उनके लगा रही हो तू, और चली आओ तू फिर। देखा बहिनिया, जुग जमाना बहुत खराब बा जानू। हमें जमाना से ना मतलब दीदी, हमें तोसे मतलब, तोरी के हमेशा ला। अरे हम जानत हई, हमार तोहसे पटत तो तोहार हमसे पटत है, हमने एक्के गाड़ी हगी थी, ओकर बात नाई बा, लेकिन आरी पड़ोसी वाले देखत हो, रड़हे बन्ना है जरा थी। अरे बुढ़जरिया कहिया हर जाइए ना। अरे ये बहिनी, जैसे जनात गुड़ चिउटा भई है ने हने। ई जरन तो सबके रहल, अगर एक जगह दू मनई बैठे ना, ओके काहे ना हटाए दे। तो इही से कही तो बहिनी हो, ढेर नजर में ना गड़े, तनी बच बचाए के रहा करा। छन मोहत्तर के आवा करा, दुपहरिया तिकहरिया जी ने आवा करा, आवा करा भन्ने से अपन बोल बतिया। बचावे के मतलब यही है कि मतलब दुपहरिया कहती तो दुपहरिया छोड़ संझा खाई तो। हाँ, मतलब उतना टाइम जैसे अब आई जाऊ। हाँ। अब हम, तू जानता ही हो, हम तोहे पाई जाए ना छोड़े के मन कहा, तू हमें पाई जा तू। ना निकला। अगर हमने पूरा दिन बतियाई, तब वो बात चुके वाली ना, जानते ही हो। चाहे रात से दिन हो जाए, चाहे रात से दिन हो जाए। ई स्कूल जरा थी, जानू? जरा थी, हर जगह बहुत हो। जरा दरानी, हमें दूसरे से का लेवे खबर। हाँ, ये बात तो है, लेकिन अब है कह दे, अरे का बात है, बहुत पटत बकुल इनके। कवन काई हो, देख झोटवा ना बीने ले, कोनो में खर्चा चलाओ दिन का? हाँ, समनवा से यही तेड़िया कहीं, नेड़वा कहीं दर देव की, तो अड़वा, अड़वा कहा चाहे जवन जे कहा। हाँ, अड़वा कहा दिन मुँह कहीं है, मुँह कहीं दोनों मिले मिल के खमच न देबा। याद हम तोरे लिए बाजे तैयार है। हाँ। लेकिन के कहाला? हाँ, तो उहे बच बचाए के रहा करा, जे ये मौका ना मिले कौनो के। हाँ। हाँ, उहे तुम्हें समझावत है। हाँ, दीदी, अच्छे के लिए। लख तनी झाँक ताक के निकला करा। अरे, अइली खूब गोड़ ओड़, मतलब गोड़ बोलल ना ही। हाँ। बचा, बचा, धीरे धीरे अइली है। केहू जाने, केहू ना जाने, आवा दुपहरिया करा। रानी हो, सब सुतल हउआ। हाँ, कौनो तो ना देखात है, चला। बड़ी कुड़िया में सुतल हउआ। ठीक है, कौनो बात हमें पता रहा कि दीदी बैठल होइहैं, लियावा चलबे करी। हाँ, हाँ। कहाँ गए रे जोतिया? पता नहीं दुपहरिया में कहाँ चल जाला, पता नहीं चलत। हाँ। छोटकू तोहे हेरत हन मजन। अरे अगर हम उठ के चल गइली ना तो खटिया पर पर आइल ना, ई मन से दू तुरंत अरे हे, तू यहाँ ही बैठल हो? का भैया? जरा से नींद ना लगे तब तक चल देऊ। अरे तू, तोहरे लाज शरम कौनो कोने लगेला? हैं? कैसन लाज शरम? लाज शरम तू बोलाई बैठा ले यहाँ, हैं? काहे बोलाई बैठा ले भाई? काहे बैठा ले? हम का बोलाई बैठा ले? हाँ, काहे के संझा के खोजत खोजत तोहरे घरे मिली है, दुपहरिया में तोहरे घरे, तोहरे में कौन मिठाई बा तू बोलाई बैठा ले, हाँ? काहे के मेरे बोलावलू बताओ? हे देखा, का गरजत हा हो? कहाँ, कहाँ करत हा? हाँ, तो काहे के मेरे मेहरारू बोलावलू तू बताओ? तोहरे मेहरारू हम बोलाए हैं? हाँ? हैं? हमार मेहरारू वैसे चली आई। हे देखा, बड़का मेहरी वाला होए ना, तो गट्ठी मार के घर में बैठिया के रखा करा, समझा? अच्छा। यहाँ हम मजीदा करा धमकिया भाई। काहे के ना आई? हाँ। काहे के बोलाऊ तू? हम बुलाए हैं? हाँ। पूछा अपने मेहरारू से। हम आए हुआ का कर देते ओसे का पूछी? हाँ। ओसे का पूछी? काहे के ना पूछ? हम तोरे में कवन लाशा बा? हाँ। का लेबू बोलाई के? हाँ? हम तोहे का गोड़नी ओड़नी दिखात है, घर फोरनी दिखात है, कुटनी तोहे दिखात है हम। हाँ, तो तोहाँ बता देती, कान खोल के आज सुन ले। हाँ। आज के बाद हमरे मेहरारू घुराऊ तू, तो खैर नाई बा, बता देते। हम तोहरे मेहरारू घुरावे का, हम तोहरे घरे आई थे? हाँ? हम तोहरे घरे आई थे? तोहरे घरे हमार मेहरारू आवत है ना? हाँ, तो हम आवत तोहर मेहरारू हमरे घरे। तो और केहू घर काहे ना जात? हैं? और केहू काहे घर जात? हम तोहे बताई? काहे? हैं? अरे? हम तोहे बताई? हमार बात व्यवहार ऐसन होए जे मत होए। हाँ, बात व्यवहार, आपन घर के काम छोड़ के तोरे लगे आज बैठ गया। हम हम ना कहीं काम धंधा छोड़ के बैठ जाए तोहरे लगे। हाँ। हमसे मत गरमा, बताई देत है। हाँ, तो कैसे गरमाई? हमसे गरमाबा? हाँ, गरमा। का करबा? मरबा हमें? हाँ? हमें मरबा? मारे के जिन कहा, चलू, मैं बता देते हैं। बड़का तू मेहरी वाला भा, केहू मेहर ना होई? हैं? तो तू काहे बोलाई बैठाओ ना? कैसे बोलाई बैठाई है? बैठाई। हम अपने सहेलियों का कर जात है। बोलाई। हाँ। अपने से आई ना? हाँ। अपने से आई? हाँ, अपने सहेली है। मैं मारम ना, सही हो जाब। तनी मारा, मार के दिखावा। हाँ? तनी मार के दिखावा। ले। ले, मारे, का करबे? हाँ? तो तै का करबे? का करब बताई? हाँ। तनी फेर मारा तब जानी। फेर मार। ले, ले, फेर मार। फेर मार। भगवानी कैसा रहू तू, बार बार मरवावा तू, तनी मारा, तनी मारा। अरे यार, देखत है हम कितना मारत है। मरबा भाई? हाँ, मारब, हाँ? मारब, का करबू? मरबा भाई? हाँ, मारब। मार के दिखावा अब तू। हाँ? मार के दिखावा अब। मारब। हाँ, मार के दिखावा अब तू। मार। अरे, ले। अरे, मार। ले। अरे, ते का करबे तै? हैं? ते का करबे? मारे तो। हैं? तोहार मेहर हथ, हम का करब? हाँ, तब कत्ते गरमाते? काहे अपने मरबे? बस में कैले होके का? हाँ, हम का अपने बस में करी? हाँ। तू अपने बस में कैले? हाँ, अपने हमरे बस में थइये, लेकिन जब तू चुम्मक भई लो, चिपका लेबू त का करब हम? हाँ, हमरा मिठाई चपकी आवत चाटे जीभ लगाई के। हाँ, तो कान खोल के सुन ले, आज के बाद हमार मेहरारू यहाँ नहीं आवे के चाहिए, बता दी। हाँ, तो तोहरो कान के खोल के सुन ले, तोहर माई भौजी जवन है, गोड़नी है, जब ओसे बोलबे, जब ए, गोड़नी बोलबू? हाँ, मनबे जन मन करी, वैसे क्यों बोला बतियावत बेचारी से? छोड़ देते हैं, बता देते वो बेचारी आवत हमरे लगे बोला बतियावे दुख सुख। दुख सुख बतियाते हैं। हाँ। एन भैतुआ भाई ने दुख सुख बांटे आइल हैं। आप बता देते हैं शांति से एकदम कि हमरे मेहरारू यहाँ अब नजर ना आवे, बता देते हैं। हमें धमकी देता तू? हाँ, तो धमकी हमें धमकी देता, का करबा? हाँ? धमकी देबा हमें तू? धमकी देबा हमें तू? छोड़, छोड़, हाँ? धमकी देबा हमें तू? छोड़, छोड़, तू हमें मरबा? हाँ? हाँ? कैसे कहा तू? हाँ? हमरे घरे चढ़ के आके हमें एक बतिया था। अरे भाई रे, तो कटाऊ भाई लोग एकदम धगक धगक काटत हो एकदम। जा, बच जाता है ये भाई, दो चार का करबू तू? का एकरे नाते बच जाता। हाँ, का करबू तू? का करबू? का करबू? बताओ, का करबू? अरे, फुहर के हटा, का लोला घसकावत है मेहरारू के नहीं, चढ़ल चल जाते हैं। चल, चल घर, ई जान ले छोटका, हाँ। तोहरे नाते एने छोड़ देते नहीं है भाई, ई का करबू, अंगुरी हो, तोहर का करबू? बजबा हमसे ढेर? अब तोसे का करबा जे? हाँ? बजबा, बजवाई दे तो हम। का करबू? अरे छोटका, हाँ। एक काम करा बहिनी, हाँ। एन बहुत गरमात है ना, तू जी ना आवा करा हमरे घरे। तोरे बिना रहब कैसे हम? हाँ? हाँ। का हो? कवन मंत्र देहे हो? हाँ? अरे तो हो, कहे न मंतरिया दे देता, तू भतार है यार। हाँ, तो तू जब ये आवल करते के भगा देल करा ना, हम जो काहे बहिनी अपने घरे काम धंधा कर। हम भगाई तो है? हाँ। भगाई तो है? तो है भगाई हम? हाँ, काहे न भगाई? हाँ? भग, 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 आयो रे माँ। अम्मा काहे भगाओ? तो हम तोरे घरे आए बैठे। एके काहे भगाई? एके बार नाते भगाओ कि अपने घरे काम धंधा कर। नहीं, हम अपने घर से ना भगाई। अपने घर से काहे भगाई केहू की? तोरे पर हम केस कर दे, बता दे, मेरे अरे, तोहरी ऐसा केस करवाइए, जा पहले तू देखा आपन। हाँ, देख ले। हाँ, जा देखा आपन, देखवाई तो है। देख ले बस। जा, केस कराई आई हैं। आवा तो हम बताई लावा। ला बहिनी। देखो छोटका, कौनो चढ़ाए बढ़ाए ऐसे ना बोलत रहने हो कबो। कौनो चढ़ाए बढ़ाए दिहिन कि भैया तोहर मेहर जवन है, उहीं जाए बैठा था। इही के नाते तोहे कहत रहे। हाँ, उहे मुजरियो चढ़ाए हो, हजरिया जवन बाटे। हाँ, उहे चढ़ौले हाँ, होई। उहे हमसे ऐसे रहत ना, हाँ। उहे हमसे ना पेश पाए होए, हाँ। उहे तोहरे भतरे कान फूंक देस। तबे इतना गरमाता ही है उ। मरने दू, जाने, हाँ। अब इनके बताई। अब हाँ। तो बहिन तोरे कुछ ना लगल, मारा और मारा, तीन दे मरवा चुकल। बहिन, बात हमका जानत रहे, छोटकी उ मार दे। घसर घसर मरने है, जानत रहू, लेकिन हम तोरे बिना ना रह पाए। फिर आई, देखी के रोका ले हमें। हाँ, हाँ। जरूर, जरूर। अब फिर आई जाई, देखी का होला हमारा। हाँ, जा, जा। आई हन, हमें धमकी दे, जा, तोहरी सस बहुत जने आवत जात रहत हन, झटक दे तोहरिया। आई हन, हमें धमकी दे। एक तो हमार अकाज भा, हम आपन चाउर बीनत रहे, धई के बोले बतियावे लागे। आए ना हमें उल्टे धमकी आवे, बड़ा मेहरी वाला भा। आवा देखी तो तोहार हम।